दुलहिनिया रे, ले बैगनवा काट दिए ही, दाल भात आलू बैगन के भुजिया बनाई दिए। ए चाची, चाची। ले, ओ सबेरे आँख खुला नाही कि माँगे खातिर पहुँच आइन। जेका देखो सब हमरे ही घरे माँगे खातिर पहुँच आवत हिन। का हो दुलहिन, रतिया भर सोतिउ नाई, जगते रहत हिउ का कि कब सबेरवा होए, कब चाची घरा लोटवा लेके पहुँच जाई माँगे खातिर? वैसे दुलहिन, आज तू का माँगे आए हो, माठा ओठा माँगे आए हो का? देखो दुलहिन, अगर तू माठा माँगे आए होबू ना, तब तो मठवा भुला जाओ, काहे कि हमार बिटिया रोटी माठा खात है। नाही चाची, हम माठा ओठा नाय माँगे आई। हमार लड़कवा रोवत बा, तनी हमें एक पौवा दूध दे देतिउ। देखो दुलहिन, हमरे यहाँ माँगे वाँगे ना आवा करो तो। जब से हमरे बेटउआ के नौकरी का होला कि मंगवैया बढ़ गइन, यही मारे 36,000 के लोहा गेट लगवाए कि केहू आवे ना पावे, आ तू ठेल के चली आयु। जौने के मारे हम केहू के यहाँ माँगे वाँगे ना जाइत, हरदम गेटवा बंदे रखी थे, आ वहू पे तू गेटवा ठेल के चली आयु माँगे खातिर। का हो चाची, तुहें कहियो जरूरत नाय पड़ी हमरे यहाँ माँगे के? तू हमरे यहाँ कहियो कुछ माँगे नाय अइबू, जौन देवे से मना करत हयू? कहिया कौन भतार काटी के यहाँ हम दूध दही माठा माँगे गए है? काहे, तोहार बिटिया पहिले हमरे घरा माँगे नाय जात रही? कहियो कहत रही, "भौजी तनी हमें दाल दे दो," कहियो कहे, "भौजी तनी हमें नमक दे दो," कहियो कहे, "भौजी तनी हमें तेल दे दो," तो देत नाय रहे हम? आए दिन तो तोहरे कुछ न कुछ घटे रहत रहा, तबो हम कहत रहे, "चलो भाई पड़ोसी है, आज हम देत हई, बिहान हमरो कौनो जरूरत लागी, हमहू उनके किहाँ माँगे पहुँच जाइब।" ऊ पहिले जात रही, अब तो नाय न जात है। पहिले मनई नमक तेल रोटी खात रहा, का बहिनो रोटी तेल नमक खाई? देखो दुलहिन, पुराना बतिया ना उठायु, काहे कि समय एक जैसन नाय रहत है। अब हमार समय बदल चुका बा। ऊ माँगे खाए वाला दिन अब हमार लद गए। पहिले हम कुछ और रहे, और अब और कुछ है। समझ में आए बतिया? माई रे, का रे माई, मोटकी भौजी यहाँ का करे के आहिन? उनके लड़कवा रोवत बा, यही लिए हमरे यहाँ आहिन, एक पौवा दूध आने। ना दिए माई, ना दिए। घरा में आए के कैसन मीठ मीठ बतियाथिन, और गौवा में जाए के हम लोग के निमोसी बतियाथिन। गौवा में सबसे जाए काव कहथिन ते जानत है? कहथिन चाची के लड़कवा लुलू लुलू कह के नौकरी काव पाएगा कि तब से चाची घमंडी होइ गइन। काहे ना हमरे घमंड होई, जौन हमरे बेटवा के सरकारी नौकरी लाग बा, कुलिन देख के जरत हिन। आज हमरे बेटवा के सरकारी नौकरी लग गए तो कच्चा घर से हम लोग पक्का घर में रहे लागे, आ ये लोग तो मड़ई के मड़इये में रहत हिन, तो देख के जरिए नहीं। अपना लोग तो कुछ कह ना सकिन, तो देख के जरत हिन कि ये लोग कैसे पक्का घर में रहत हिन। देखो चाची, हम चुप हई, एकरे माने ना है हमरे चुप के तू फायदा उठाओ। एक दिन वही कचल के घर में तुहू रहत रहू, आज तोरे लड़कवा के नौकरी लग गए, पक्का घर में रहे लागू, बहुत घमंड तोरे चढ़ गए। ए मोटकी भौजी, जब रहत रहे तब, अब तो ना न है। का पुराना बतिया लेके ढोवत है? अब तो हमरे लोग के पक्का मकान होइ गए, गाड़ी होइ गए, कूलर होइ गए, पंखा होइ गए, फ्रिज होइ गए, और का चाही? तोहरे तो उहो ना बा, जैसे रहू वैसे बहिनो बाटू, यही से देख के न जरत हऊ कि इनके कैसे होइ गए। देखो दुलहिन, तू हमरे यहाँ कुछ माँगे उंगे ना आवा करो, माँगे के बहाना हमरे बिटिया पतोह के बिगाड़े आवत हऊ। का हो चाची, कहिया तोहरे बिटिया पतोह के हम बिगाड़े है? तोहार पतोहिया तो अगवे से बिगड़ेल बा कि नई नई आए रही, तबे तोहरे बिटिया के चप्पल खींच खींच मारत रही है। हम ही आए रहे बचावे, भुलाए गए ऊ दिना। अच्छा, तो तू सबके घर के खबर लेके मोहल्ला में गावत चलत हिउ कि केकरे घरे का होत बा, केकरे घरे का नाय होत बा? देखो चाची, तुहें दूधवा ना देवे के तो ना देव, तुमसे जबरदस्ती हम दूधवा ले ना लेब, लेकिन काहे हमें झूठ मूठ के बदनाम करत है? बदनाम नाय करत है, जौन कहत है सहिए कहत है। जब से हमरे बेटउआ के नौकरी का लग गए, सब केहू देख के हमरे लोग के जर भुन गयू। रहे दो चाची उतना कहानी सुनावे के, सबे केहू जानत हिन कैसे नौकरिया मिला है, पैसा खिया के नौकरी पाइन है। चाहे जैसे मिला, मिला तो कम से कम तोहरी नाई सबके घरे घरे लोटा लेके माँगे तो नाई जाए के होता है। बहुत घमंड बाय ना चाची तोहरे अपने बेटउआ के नौकरिया पे। भगवान करे तोहरे बेटउआ के नौकरिये चला जाए। अरे मोटकी भैंसिया, तनी सुनत जा, तोरे जैसन हगनी पदनी के सरापे से हमरे भैया के नौकरिया नाई चला जाई। जानत है बहिनी, सबेरे सबेरे रोटिये पोवे में हमें असकत लागत है, और कौनो कमवा करे में असकत लगबे ना करत है। हमरे मनसेधु के अगर कमवा में ना जाए के रहे ना, तो रोटिया हम बनैबे ना करी। ए ललका, ललका। अरे जीजी, बहुत दिन बाद हमरे घर आयु, कहाँ रहा थी, देखाई नहीं पड़ती। अरे बहिनी, आए रहे तुमसे कुछ माँगे, अब तुहू ना देवे से हमें मना कर दियो। देखो जीजी, जौन तू माँगे आए है, अगर हमरे लगा रही तब तो हम दे देब, और ना रही तो ना देब। पहले तू बताओ तो का माँगे आए है, और रहे से काहे मना करीब हम? तनी ललका बहिनी, हम्मे एक पौआ दूध दे देऊ, हमार बेटउआ भूख के मारे रोवत बा। ले, इहो कौनो बात है जीजी? अरे गाय भैंस पाले ही का खाली देखावे के मारे पाले ही? हम तो सोचत रहे कहीं तू न देवे से मना कइ देव। जानत है ललका, जेकरे 2 दिन पहिले अबहिन खाए के नाई जुटत रहा, ओकरे आज केतना भाव बढ़ गवा। गए रहे दखिनैया घर एक पौआ दूध मांगे, तो ओकर सास काव कहत हिन जानत हयू? कहत हन कि दूध आने आवत हिउ, दूध के बहाना कइ के हमरे बिटिया पतोह के बिगाड़त हिउ। यही मारे हम 36,000 के लोहा गेट लगवाए है, तौने तोहरे लोग ठेल के चली आवत हिउ। अच्छा, एतना घमंड, 36,000 के गेट लगवाए हैं, जब उनके बिटिया हमरे घरा मांगे आवत रही, उ दिना भुलाए गइन। हमरहू घरा तो उनके बिटिया मांगे आवत रही, जौन मांगत रही उठा के दे देत रहे। आज उनके बेटवा के नौकरी का लग गए, केतना घमंड चढ़ गए। 36,000 के लोहा गेटवे देखावे लागिन। बाप रे बाप, एक ठू नौकरी का लग गई, जैसे सब हवाइये में उड़े लागिन। उ कहावत सुने है जीजी, खाए के ठेकनवे नहीं, नहा के तड़के। हाँ, उहे हाल यहू लोग के बा। का ये लोग से हम लोग कमजोर है? अरे, 52 बीघा खाली हमरे पुदीना बोई जात है। अरे, मनई केहू से कुछ मांगे जात है, तेकरे माने ना कि ओकरे कुछ बटबे नाहीं किहे। अब चाची के जैसे गाय भैंस पाली हईन, हमरे गाय भैंस ना हईन, यही से न चाची के यहाँ दूधवा आने गए रहे, तो उ तो हमें 36,000 के गेट देखावे लागिन। अबहिन केतना दिन भर जब खेतवा में से जाके गेहूं के बाली बीने माई धिया जात रहिन है, जगह जगह गाय भैंस हगे रहत हन, गोबर बटोरे जात रहिन, वही से गोइठा बना के तब उनके लगौना होत रहा। और आज उनके बेटवा के तनी नौकरी का लग गए कि बहुत फुदके लागिन, 36,000 के गेट देखावे लागिन। जानत है जीजी, रुपया मनई से काव से काव नाहीं कराई देत है। अबहिन 2 दिन पहिले काव रहिन, हमरे लोग के यहाँ से ले जाके मांग जांच के अपने घर के खर्चा चलावत रहिन। अब आज जब तनी से पैसा देख लीन, तनके अँखिए उलट गए। इतना घमंड चढ़ गए कि अपने आगे केहू कुछ समझबे नहीं करतीन। चाची के जौन बेटउआ है, जेकरे ऊपर चाची इतना उछलत कूदत हईन, ओकरे बियाहवा में हमसे 10,000 रुपया ले गए रहिन। का हम उनसे सूद बियाज लिए है? बहुत जल्दी इनके घमंडवा चूर हो जाई, इतना जान रखे ललका। जौन बेटउआ के ऊपर इतना घमंड किए हैं चाची, के जाने बिहान के उहे बेटउआ अपने मेहरारू के लेके चूल्हा चौका लेके अलगा जाए, तब का करिए चाची? चाची के बेटउआ अगर नहियो अलगाए चाही ना जीजी, तो हमरे लोग कौने काम के ही? हमही लोग अलगाए दिया जाई। चलो जीजी, पहिले तुहे दुधवा दे देई, ओकरे बाद दखिनैया घरे चल के बढ़िया से ओकर कान भरा जाई। बताओ, हमार मनसेधु इतना रुपया कमात हईन, तबो कुल कमवा हमें अकेलवे करे के होत बा। ई माई धिया पता नहीं कहाँ जाके पदरौकत हईन। इतना कुल्ले उड़दक दलिया अकेलवे दर नाय, तबो पता नहीं माई धिया कहाँ बाटिन। यही से न हमें गुस्सा लागत है। हमरे मनसेधु के नौकरिया नाय लाग रहा, तबो अकेलवे करत रहे, और नौकरिया लग गए, तबो अकेलवे करत है। जीजी, ऊ देखो, चाची के पतोहिया अकेलवे बैठ के दाल दरत बा। तो चल, देरी काहे करत है, चल के कनवा भरा जाए। ए दुलहिन, तोहार सास और ननद कहाँ गइन? कहीं देखात नाय हइन। हमें पता ही नाय जीजी कि हमार सास ननद कहाँ गइन। देखो, अगर तू कुछ मांगे आए होबू, तब तो हम देवे से रहे, काहे अबहिन हमरे घर में केहू बाय नाय। मांगे वांगे कुछ नाय आए है हम, और मांगे से कुछ देबो नाय करबू, काहे कि हम जानत है कि अबहिन तू बड़ मनई बन गए हो। का बड़ मनई बन गए है? अरे दुलहिन, तुहे बड़ मनई नाय कहिब त और का कहिब? तोहरे मरद के सरकारी नौकरी लग गवा, 36,000 के लोहे के गेट लग गवा, तो बड़ मनइये न है उ। और कहाँ हम लोग गरीब है, लकड़ी के केवाड़ी बा और खपड़ैला घर बा, तो गरीबे न है। एक बात बताई जीजी, एसे बढ़िया त पहिलवे रहा जब हमार मरद नौकरिया नाय करत रहिन। ऊ काहे के दुलहिन? जब से हमरे मरद के नौकरिया लाग न जीजी, हमार बूढ़ा सबके आना जाना बंद कराए दीन। कहीं आए के हमसे केहू कुछ मांग न बैठे। पहिले रहत रहा हमार भाई भौजाई आवत रहिन, हमार बहिन आवत रहिन, हमार भतीजा आवत रहिन, कहियो कहियो हमार चाचा आए जात रहिन, तोहरे लोग आवत रहे। अब जब से नौकरिया का होला कि सब नात रिश्तेदारी के हटाए दीन। हे भगवान, ई का हम सुनत हई? कहीं हमार कनवा तो नाय बाजत बा? का रे ललका, चाची केतनी झूठिन होइ गइन। का तइन हमार पतोहिया अपने मन के होइ गवा, जब चाहत है नैहरवा चली जात है। और दुलहिन तू कहत है कि तोहार सास सबके नाता रिश्ता तोड़वाए दीन। केकर बतिया मानी, केकर ना मानी, के सही बा, के गलत बा, कुछ समझिए में ना आवत बा। आ छोटकी तोर सास इहो न कहत रहिन है कि तोर बहिनिया कोनो लड़का लेके भाग गवा, का बतिया सही है? का हो जीजी, तुहू ही तो खड़ी रहू जब इनके बूढ़ा कहत रहिन है। बतिया सुने रहू कि ना सुने रहू? हाँ, हमहू तो सुने रहे कि इनके बहिनिया कोनो लड़का लेके भाग गवा। ई का कहत है तोहरे लोग? हमार बहिनिया तीन तीन लड़का के माई बा, आपन लड़कन के छोड़ के दूसरे के संगे भाग जाई? ई बतिया हम नाय कहत हई, तोहार सास कहत रहिन, जौन सुने उहे न कहत हई। ए छोटकी, ई ना सोचे तोरे सास के हम लोग बुराई करे आही। अरे हमरे कौन गरज पड़ा बा तोरे सास के बुराई करे के, बल्कि तोर सास तोर बुराई जाए पूरा गउँवा में करत रहथिन। बताओ, हमरही मनसेधू कमाए कमाए के कच्चा घर से पक्का घर बनवाए दिहिन, 36,000 के गेट लगवाए दिहिन, और हमरही बुराई जाए के गउँवा भर में बतियाथिन। आवे दे उ दहिजरू के नाती के, जौन बहुत माई बहिन के भगत बना हइन, उनसे कह देब, तोरे माई बहिन के संगे त हम रहबे नाहीं करिब। चलो चल के कहीं फ्लैट ले लो, वहीं दुनो जनी रहा जाई। अरे ई का कहत है दुलहिन, तू तो ई घर के लक्ष्मी है। देखत नाहीं हू, जब से ई घर में तू आयु, कच्चा घर से पक्का घर होइ गए। और जब तू यहाँ से चली जइबू, कहीं फिर पक्का घर से कच्चा घर न होइ जाए। नाहीं हो जिज्जी, अब तो ई घर में हम रहबे नाहीं करिब। हमार भतार कमाए कमाए कच्चा घर से पक्का घर बनवाए दीन और जाए के हमरही बुराई पूरा गाँव में बतियाथिन। बेकार है हम लोग कहिबो किए तुहसे, ई कुल बतिया तुहसे कहई के नाहीं चाहत रहा। यह तो हम लोग चाहते रहे, जौन चाहे उहे भय। देखियो जिज्जी, बहुत जल्दी चाची घमंडवा चूर होइ जाई, जब इनके बेटवा पतोह यहाँ से चला जइहें।